इन्हन सारन बकलोलवन चारों भाई कहाँ जात हैं? और बड़ा सजा बजा हैं। रह जा, चलते ही पूछी कहाँ जात हैं। का हो, आज तुसे चारों भाई एकदम हीरो लागत है। हाँ, और का, और का, हम सब है हीरो। हइये ही। अरे नहीं, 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 तुसे हीरो लगता ही है, लेकिन ई बतावा, तुसे इतना सज बज के कहाँ जाते हैं? अरे हम सबे जाता ही कमाई, कमाई का आउब ना, तो एक ही मुर्गी खरीदबाई, वही मुर्गिया जब अंडा दे ना, तो हमसे अंडवा बेच बेच ना एक ही बकरी खरीदब, तब बकरिया खूब बच्चा दे। तब उहे बच्चवा बेच बेच ना हम सब भैंस खरीदब, और उ हमार भैंसिया ना खूब दूध दे, और उहे दूधवा बेच के हम सब बन जाब खूब अमीर आदमी। अब भैया अमीर होइ जाब तो हम लाउब चार ठी हीरोइन, जेहमा से काजल राघवनिया से हम शादी करब। आम्रपाली दुबे से हमहू। अक्षरा सिंह, अक्षरा सिंह से हम तो करबै। हम तो काजल राघवानी से करबै। हम नहीं, काजल राघवानी तो करी। हम तब करबै लिलिया से, लिलिया से। बकलोल सारे, बोले सहूर हइये नाहीं है, और जात है कमाए और लइउबे हीरोइन। हे बे हे, ई तो सरवा अपनो सबे बकलोल कहत है, अपनो सबे हीरो लागत है तब। हाँ, सही कहत है भैया। लखत का? मार बेबी, मार। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, लग जा, जा, जा। सही कहा भैया, पगले के मुँहे लागे के न चाही, सारन अनसोई मार देहन। कहो भैया यार, ई सब यार अपनो सबे कौनी चलता है यार, जंगले जंगले। अब वहीं हेराय उराय जब तब का होए? ससुर नहीं, परदेस बहुत दूरी है। हाँ। जैसे ट्रेनिया सीधे सीध जात ना, हाँ। वैसे अपनो से चलता है सीधे सीध। हाँ। अब वहीं अगर डगरी पर चलित ना, हाँ। बहुत देर लगता है। यही खातिर अपने से सीधे सीध जंगलवा में चलता ही। अच्छा। हाँ। लेकिन यार भैया, हमका यहाँ जंगलवा में बहुत डर लागत बा। काहे का डरात है? हम तो वही ना, चलत जा सकते हूँ। हाँ, आओ, चलत जा, चला। ला, सरऊ नहीं के, सोझे लिए चलते हैं जंगले जंगले में, अब कैसे चलबा? का भबे? ससुर नहीं के, अब कैसे चलबा? देखत ना यहाँ डगरिया में पानी भरी है। हाँ यार, पानी तो भरी है तब। हम तो कहते हैं, चला भाग चला जाए घरे, नाहीं तो ई पनिया में ना बुड़ के सबके मर जाए भाई। हाँ, का कहता घरे भाग चले? हम ना जाबे नहीं, हमरे काजल राघवानी कैसे आएंगे? ससुर नहीं के, तोका तोरे काजल राघवानी को लगबा, हमरे आम्रपाली कैसे आई है? ससुर के नाती तोरे से एको पैसा के दिमाग है कि नहीं? अब वहाँ गिराई गिराई मारी लागा भी। ससुर के नाती जैसे ट्रेनिया नदी के ऊपर चली जात ना, वैसे आवा चला हमहू तू पनिया में भाग चली। हाँ भाई, ये तू बतिया सही कहा था, पनिया में भाग चली। लेकिन यार, अपनो सबे चारा भाई है यार, पनिया में अगर केहू जने बुड़ उड़ जाबे तब? ससुर के नाती कैसे बुड़ जाबा? बचाए के चला ना, जब बुड़ई लागा ना, हल्ला मचाया, तब हम सबे आइके बचाई लेब तोहका। तब देर काहे करत जाता है? आवा चली। हाँ, चला, चला। आवा चला। रुको रहा। हमरे काजल राघवानी। चला। चला। हाँ। अरे भाई, हमारे डर लागत बा। अरे भाई, डर लागत बा। रे। चुप सारे, चुप। का रोवत है रे? सरऊ राम के नाम ला, पार होइ जा, डराबा ना, ना बुड़वाई करबा जाना। हाँ, ठीक बा, ठीक बा। ए भैया, हमहू लेब, हमहू लेब। का लेबे रे सारे नहीं के? राम के नाम, राम के नाम। हाँ, अच्छा ले। राम, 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 राम। चल, सारे नहीं, बाहर निकल जल्दी। देखा, पार होइ गए ना, कहत रहा पार ही नहीं होइ पाऊ। हाँ, ससुराऊ नहीं के पार होइ गया। हाँ। चार भाई रे, पहिले देख ला, चारों जने ही, एको जने बुड़ गए। सही कहत हा, रह जा, पहिले गिनत ही ना। हाँ, गिने। एक, दो, तीन। यार भाईवा, हाँ? अपने से चार जने रहे। हाँ? यार, एक जने कहाँ छूट गया यार? बस यार, बस, तोके गिनती नहीं आवत, हम गिनत ही। हाँ। एक, दो, तीन। अरे, तीन जने? तीन जने। अरे, सारा गिनती नहीं आवत। रुको, हम गिनत ही। हाँ, गिना, गिना, गिना। एक, दो, तीन। तीन जने बचे हैं। अरे सरवा, कौन एक दिन खराब चलत रहा रे, जवन बुढ़िया। पता ना है भाई ये। सारे तो धन के एको मिली गिनती सही से ना आई होते। हम गिनत है। हाँ, गिने। एक, दुई, तीन। हाँ यार भैया, वो तो सही कहा था। अपने से तीने जने बचाए यार। अपन एक भाई हमको लागत है पानी मुही बुड़ गया यार। हाँ, ई तो लड़ियावा सियारे का आवाज आई। ये सारे दुपहरिया में बोलत हैं, लागत है देशवा नाश करी का? अरे, ऐसा तो कबो होता ही ना रहा। ये सारे दुपहरिया में बोलत हैं, बतावा ले। कराऊ नहीं के। हुआ अपन एक भाई बुड़ा है। तू तो बेचारे सियारे के रोवत है। तब कैसे रोई? जब मार को मुही बैठ के मना नहीं रोवत जा। बैठ रे भैया, बैठ। अरे, अरे भैया। अरे नाही, ई सियारे का आवाज ना होई, कौनो मनई का आवाज है। रोवत हन, चली देखी त्या। का बात है, केस रोवत हन? सारे भेड़िया ना है, के रोता है, कुछ समझ में आवता है कि का रोता है? बारी बारी रो। ए, पहले हम रो, पहले हम रो, पहले हम रो। रो, रो, बारी बारी रो, हालत में जा। अरे मोरे भैया। रो रे कटाई बैठा। हाँ, हाँ। अरे छोड़ी के तू कहाँ चली गया मोरे भैया। अरे, अरे मेरे भैया। अरे मेरे भैया। अरे बस कर। मारी जवानिया के छोड़ के चला गया मोरी भैया। अरे सारे ऐसे जिन रो, ऐसे जिन रो ना, सारे तोरे बाबा सिर पकड़ ले। आजा पकड़ सारे मिर्गिया के मर जाबा। अरे बस कर, बस कर भैया। अरे मोरे भाईवा, बियाहे लायक शरीर तू कहाँ छोड़ के चला गया? अरे चुप रहा भाई, चुप रहा। बहुत बड़ी विपद पड़ी है इन्हन के ऊपर। लागत है बियाह करे गए रहे, दुल्हा के भाई खतम होइ गए, तब है इन्हन इतना कारण कई के रोवत हैं। चली पूछी त्या, दुल्हवा तो और रोवत है। चली देखी इन्हन के समझाए बुझाए देई। अरे सरवा का तो चुप रहो रे, एक मिनट सारे बुड़ को निपुरी नहीं गवा, तो निपुर वैया है, अगर सारा की रोबो मुंह में बात तोरे पेल देबा। नहीं भाई, बाप की ना रो यार, प्यार बियाह कैसे होए अगर यार निपुर जावे यार। राम राम। रोवत हत गया, बतिया का है? हम ना बताए पाउब काका, उनसे पूछा, हमसे बताए न जाए। चुप रहा, चुप रहा, बतावा का भा? अरे काका, का बताई हम? हम सबे चार भाई रहे। हाँ? चार भाई रहे हैं? एक, दो, तीन, चार। ई सरवा कहत है चार भाई रहे, बाटेन चारऊ, तब काहे के रोवत हन? रह जा, पूछी ते। तब का भा? ये पनिया पार करे लागे काका। हमार एक भाई बुड़ के मर गवा काका। इन्हन सारन कहत हन चार भाई रहे, एक डूब के मर गया और बाटेन चारऊ, तब काहे सारेन इतना रोवत अहन? अहन पगलई का? अच्छा चुप रह जा, चुप रह जा। ई बतावा तू चारऊ भाई कहाँ जात रहत गया? अरे कक्का का बताई, हम चारऊ भाई ना जात रहे परदेस। तवन हमार एक भाई ही पनिया में डूब के मर गवा। अब हम सबे का करबै कक्का? अच्छा चुप रह जा, चुप रह जा। अच्छा ई बतावा, अगर तोका चारों भाई के मिलाइ देई, का करत जाबे? अरे कक्का, जवन कहबा वही करबै कक्का। अच्छा, चुप रह, चुप रह, चुप रह, जवन कहबा तवन करब। अच्छा, सब जने खड़ा हो जा, एक लाइन लगाई लिया। उठत जा, उठत जा, लाइन लगावा, लाइन लगावा। हाँ। सही से खड़ा हो जात गया। हाँ। अब चलत ही तोका चारों भाई के मिलावाई। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। एक भैया। हाँ, एक हो गए, एक हो गए। चला, वो खड़ा हुआ। हाँ। दुई भैया। हाँ, हाँ, दुई हो गए। चला, बाहर खड़ा हुआ। तीन भैया। हाँ, तीन, तीन। चला, बाहर खड़ा हुआ। तीन जने होइ गया ना? हाँ, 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 हाँ। अब चलत ही तोहार चौथा भाई मिलावाई। हाँ, मिलावा। जवन पानी में बुड़ा रहा। हाँ, मिलवावा, मिलवावा। चार जने होइ गया। अरे कक्का, भगवान होइ गया तो, भगवान होइ गया कक्का, भगवान होइ गया, भगवान। अच्छा चुप रहा, चुप रहा, खड़ा हो जा। अच्छा तोहे चारों जने के मिलाई दे। हाँ, हाँ, कक्का। तू सही कहे रहा, जवन कहबा उहइ करब। हाँ, हाँ, उहइ करबे कक्का, उहइ करबे, जवन कहबा। अब तू सही जात रहा कमाई। हाँ, हाँ, हाँ। अब तू सबे चारों जने चला हमरे के हियाँ नौकरी करा, हमें आदमी के बहुत जरूरत है। हाँ, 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 ठीक है कक्का, ठीक है, ठीक है। अरे सरऊ, कक्का जिन कहा, मालिक कहा, मालिक, काहे से कि अपने से एक नौकरी दीन है ना। हाँ, हाँ, मालिक है, मालिक, मालिक, मालिक। हाँ, अच्छा, चला जा, चला जा अब। हाँ, चला जा, हाँ, चला, चला। ए, जाना ना, आपन जवन चौथा भैया बुड़ा रहा, मिल गवा। नाहीं तो अपनों से कैसे घरा चलित? हाँ, सही कहत हा भैया। ए ससुरो रहन हा, कहत रहन कि ऐसे सीधे पनियम के चला, जल्दी पहुँच जाए होए। आय अपने बुड़ू गए। हाँ, ज्यादा दिमाग लगावत है। हाँ ससुरऊ, हम कहाँ बुड़ा रहे? हमहू तो रहे तोहरे सबे के सथवा, तो सबे गिनत ना रहे, हाँ। अबे बोलबा मारिन देब, बुड़ा ना रहा है। हाँ, अच्छा चुप रहा, चुप मार चला जा घरे। यही है हमार घर, देख ले जा, 2 मिनट रुका, हम आवत ही घरे से। अरे बाप रे बाप, कितना गजब का है, कितना मस्त डिजाइन ना। हाँ, सही कहत है बे, हमार मेहरारू बनैले बा। अरे, घर है? बाकी सारे घर ना है। हाँ। हम देखो, हम लड़की है। अरे बाप रे बाप। नहीं के, ई हमार मेहरारू बनैले आए बा। मार, काट क्या बस, हमार बने हमार। हे, हे, हम करब, हम करब ओसे शादी। 12 साल से रंडुआ मरत आई। सारे नहीं गए, हियाँ बड़ा बड़ा भाई रुआत परा है, और ये ससुर कहत हैं पहले बियाह हम करब, हम करब। करब हम ही करब, नहीं तू ना करे दे, बता देता ही हम। हम करब। मार दे सबके हम। कैसे मार देबा, कैसे मार देबा? हाँ? ये धन कवन है, जौन अब से पगलाई गया बहन? रह जा भैया से बताई। इन्हन सारे तो हमेशा लड़ते ही रहिहैं। का लड़त है रे, का लड़त है? तो कुछ नहीं, कुछ नहीं। चल सारे कुल मिली पाइप काम है, चल। मालिक, बैगवा, बैगवा। हाँ, बैगवा हमका दे, चल। हाँ, चल कुल मिली अब। देखत आत गया? हाँ। भूसा म गेहूं रखा है। हाँ, हाँ। एका लइ जा, जा, दुआरे रखिया जा। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। जा। हाँ, पकड़ा, पकड़ा। हाँ, हाँ, हाँ। जा, जा। रुक जा, रुक जा, चश्मा तोर, चश्मा। अच्छा, ए लौंडे है। हाँ, हाँ। साले तोर उठाए दिन, हमार के उठाए? अच्छा, अच्छा, रुक जा, रुक जा। हाँ, हाँ। अरे, अरे, उठा, उठा। बस, आवा, चला, आवा। अरे, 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 हमार के उठाए? हाँ? हाँ। अच्छा, अच्छा। ए! हाँ। हमार! अरे, रुका, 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 रुका रे। आराम से। अरे सरवा, इन्हन एकदम बकलोला ही है इनका। उ उनकर उठावत है, उ उनकर उठावत है। चली देखी त नाहीं सरवन बोरवई फाट डई है। उठा, उठा। अरे सारे मुँहना म थूक देत है। चल पकड़, पकड़। पहले मार। हाँ पकड़। देखे आराम से, आराम से, आराम से। चल, चल तै उठाओ। अरे ससुर तू गिरत है, चल उठाओ। अरे सारे मुँहना म थूक देत जावा, उठाओ चल। आराम से ले, आराम से निकल, आराम से, आराम से। हाँ चल, चल, चल आराम से लेके। बुलान तो ना याद गया? नहीं, नहीं, नहीं। लइ जा हुई दुआरे धइ आवा। हाँ, हाँ, हाँ। मालिक, कहाँ रखबे दुअरवा? जा हुई दुअरवा बाबू होइहैं, पूछ लेहा, जहाँ कहिहैं हुई धइ देहा। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ, जा, जा। चल भैया, चल। आराम जा, जा, कहूँ गिरे जिन जाए। नहीं, नहीं। अरे दादा, कहाँ रखी? बहुत भारी है दादा, बहुत भारी है। जल्दी बतावा। अरे गरुआ तई बहुत तेज। अरे सराऊ, अरे तोहका सब कहूँ जगह नहीं है। लावा ई हमरे मुड़वा धइ देता ना। आ? मुड़वा पे? अरे सराऊ नहीं के काव लखा ते, धरा जल्दी, गरुआ तई। हाँ, हाँ, हाँ। ए बे, अबे बुढ़ऊ खीस न बोर के हंसत है। भाई, ये बहाव, बहाव, कुल मिली बहाव। का? हंसत है? रह जा, बहाव नहीं, बहाव नहीं। बहाव, बहाव। ए बे, ए बुढ़वा सोई गया। अरे सोए दे, सोए दे। आओ अपने सब जने बैठ के आराम करा जाए। हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा था। आओ बैठा जाए। का रे ससुरवन, तोन्हन बैठ के यहाँ आराम करता है, गेहुआ के बोरवा कहाँ रखे? या रखे, या, या, या। अच्छा चल ठीक है, बोरो रख दे। बाबू कहाँ है, ना देखाता है? बाबू, बाबू यहाँ बोरो तरा है। का बाबू बोरो तरा? हाँ, हाँ, बोरो तरा है। अरे सारे तोन्हन एकदम पगलई है का? अरे सारे तोन्हन के है बाबू तुम्हारा बोरवा देख के। अरे मालिक, तू ही तो कह रहा है, जहाँ बाबू कहिन वहीं रख दा। ओकरे बाद हम सब गरुआत गरुआत आए हैं, पूछे कहाँ दादा रखी? दादा कहेन, लइयावा ससुरो, तोका से कतो जगह ही ना देखात बा त हमरे मुड़वा पटक दा। तब हम सब उठाए के उनके ऊपर पटक दे। और न मालिक, जब एक बार ये बहाए ना, तब खीस में बोर घासात रहे ना। ओकरे बाद हम कहे, सबके फेंका, सबके फेंका, तब सोई लागे ना। अरे सारे, तोना हमरे बाबू को मार डाए। अरे मोरे बाबू की, अरे मोरे बाबू, तू पार्टी के मिला के मिठाई और ना खाया। अरे मालिक, रोवा जिन, रोवा जिन, मरा नाहीं है। अरे सारे, हमका नाहीं पता रहा, तोका सकली आए का, सारे हमरे बाबुए के मार डाउबे। अरे धत तोहार भला करे मालिक, बाबू तोहार मरा नाहीं है, सोवत है। सारे, बाबू हमरे मर गए। मर गए? कैसे मर गए यार बाबू इनकरे? पता नहीं। अरे मालिक, चुप रहा मालिक, रोवा जिन मालिक। अरे सारे, तू से का रोवता, जवन केहा तवन केहा, अब लइ जा इनका गंगा जी में परवाई आवा। का कहा मालिक? अरे सारे, हम ये कहत ही, अब इनका लइ जा गंगा जी में परवाई आवा। अरे, अरे, अरे सारे, मार दे काहे नहीं हमरे बाबू के, अब का शरीर ये कागज कर प्या। ए, तब कैसे लइ जाई मालिक? अरे सारे, तिकथी उकथी बनाई लिया। अच्छा, अच्छा मालिक। ए, मालिक, चिट्ठी तैयार बा। अच्छा, तैयार बा, तो लइ जा। राम राम। बुढ़वा गद्दा। राम राम। बुढ़वा गद्दा। जा बाबू, जा, राम मस्त रहा। राम राम। बुढ़वा गद्दा। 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 राम नाम। बुढ़वा गद्दा। राम नाम। राम नाम। बुढ़वा गद्दा। राम। कहो भैया। हाँ भैया। ई काहे बड़ा हलुक लागत बा हो? पता ना यार। अरे देखा सार, बुढ़वा भाग कतौ उतर के भाग गवा। हाँ, देखा, देखा, देखा। अरे सरवा देख, ई बुढ़वा का उतर भाग गवा? पता नहीं। हाँ? हाँ। अरे सारे देखा, ए भैया, ए भैया, ए वो सारे बुढ़वा वहाँ उतर सार साइकिल चलावत है। अरे सारे देखत का, पकड़ के मारा सारे के, लाता सारे के। अरे, इधर के समरोही भागत आवत हैं। इधर सारे के बुढ़वा मारे के बात करते हैं। क्यों हइयो ना आई है? अरे भैया, भागी लागत है, वहीं मारे खातिर आवत है। सारा उ इनका बुढ़ऊ के देखा, ये मारी गवा रहे, इनका टिक्की लादे रहे हा। अब उ इतना चालाक है ना, उठ के भागत है। हाँ, साइकिल चलावत रहे। हाँ। सोचे न जाइए, बहाई न जाए, इनका उठा ले, चलो, उठा ले, चलो, उठा ले, चलो। बहुत चालाक बना था। हाँ। ए, इनका कुछ ओढ़ाया नाहीं हो। अरे, धोतिये ओतिये खोल के ओढ़ाई दे। हाँ, हाँ, हाँ। राम नाम। सत्य है। बुढ़वा गद्दा। सत्य है। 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 राम नाम। सत्य है। बुढ़वा गद्दा। बुढ़वा गद्दा। राम राम। बुढ़वा गद्दर। ओ भैया। हाँ भैया। ई सरवा बुढ़वा फिरकत उतर के भाग का यार? काहे के? अरे यार, कितना हलुक लागत है, पहले सोचा। हाँ, हलुक तो लागत है। देखा, पहले देखा। उतर, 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 उतर। तारीख देखा। अरे, ई सरवा बुढ़वा कहाँ बार बार उतर के भाग जाते यार? सरवा परेशान के लिए बाटे। अरे यार, अब की अगर बुढ़वा मिलता है ने, हाँ। पहले वो कहीं तिकठिया से पहले चार तिकठी मारा। हाँ। ओकरे बाद जब सार जर मर जाए, हाँ। तब लादा, ओकरे बाद दौड़ो दौड़ो ले चला गंगा जी, भाग भाग गया। हाँ, हेरा पहले ओकर। हेरा। हे भैया, हे, हाँ? हेरे वाली बात ही ना ये है। हाँ। हेवा देखा बुढ़वा सार जाए धान लेहन आवत बा। अरे सारे, तू सबे का लागत है बुढ़वा बाटे, मार के सारे टिठिए लाद ले जल्दी से। अरे दौड़ाओ, पकड़ो सारे को। मार सारे बुढ़वा को। ए, इन्हन कौन हन जौन हमरे के जी दौड़ावत हन? और कहत हन, "पकड़ बुढ़वा, पकड़।" लागत है इन्हन हमका मारा ही आवत हन। अब कैसो भैया, हम आपन जान बचाए के भागी। अरे नहीं रे, तोका हम तो टिप ला दे ही, आ तू उतर उतर साइकिल चलावत है, और धान ले आवत है। पकड़ भाई, पकड़ भाई, पकड़, पकड़, पकड़। मार गया, मार गया, मार गया, मार गया? मार गया, मार गया। मर गया? मार गया। हाँ, एकदम मर गया ना? हाँ। एक काम करा, एका सारे एक ठेप लादा, हाँ। आ एक मिनट जी रुका जाए। हाँ। नाही तो सार फिर कतौ उतर भाग गया, दौड़त दौड़त चला, तुरंते गंगा जी में भाग भाग गया। हाँ, रखा टिक्की जल्दी। ले जा, ले जा, ले जा, ले जा। भैया, अब जल्दी पकड़ा जा, पकड़ा, पकड़ा जल्दी। सारा है, इनका मार मार हमसे लादा दाई बार बार उतर उतर चली जाती है, हम बुझ रहा है। ए, उड़ाओ सारे, पहले धोती खोल, उड़ाओ, धोती खोल। हाँ, हाँ, धोती खोल, उड़ाओ। हाँ, उठा, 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 जल्दी। दौड़, दौड़, अब की दौड़, दौड़, ले जा, दौड़, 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 ले चलो। ले चल। ए, गिनती गिना, गिनती गिना। एक, दो, तीन। चला जाओ अब घरे। कब बाईस बुढ़ऊ भागत रहन ससुरो। तब भैया अरे आप सबको वीडियो कैसे लागा? अगर वीडियो अच्छा लागा भैया, वीडियो को लाइक जरूर कर दे जाए और एक प्यारा सा कमेंट कर दिया है। और जे जे चैनल बनाया हो जे चैनल सब्सक्राइब जरूर कर ले जाए। भैया अरे ये वीडियो में बहुत ज़्यादा मेहनत करे, रतिया के बजाता है 13, इनकर आँख मुँह देखा था कैसे बा। ये मजाक न करे। इनके नींद आवत है भैया रे। वीडियो का आनंद ले जा, वीडियो खूब ज़्यादा शेयर करत जा और प्यार दुलार आशीर्वाद बरसावत जा ऐसे अपने छोटका भैया हरे पे। और बहुत जल्दी यही वीडियो दूसरा पार्ट आए आप सबके बीच में। और तब तक के लिए नमस्कार, मिलते हैं किसी न्यू वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय।